इंजनवा का है कि यार? हमहू के लागत है। लागत है ना? हमका लागत है इंजनवा हिया। बहुत लागत है इंजन। चला, यही ऐसा काम करे, इनका लागत न चाहे कि। का हो? ये यार मिस्त्री यहीं कहाँ हुई, का हेरत हाँ गहुमा? ये तो हमको यार ढेर दूर देखत आई। यार ये माँ का देखत है हो? मिस्त्री। हाँ, चलो सर। एका खोल डाई। अरे रुका रहता यार, पहले वही खोल देबा भाई, बंधवा कैसे? इंजनवा हम देखत है ना मिस्त्री। देख लिया, देख लिया। का हो मिस्त्री? का कहा भैया? एहमा का देखत हा? अरे कुछ नहीं, हम ई देखत रहे कि कुछ इंजनवा के पार्ट वार्ट एहमू ढिलान उलान तो नहीं है। देखा यार भाई, जल्दी तू का जनी का करत हा? ठीक है यार भैया, ये झोलटनवा। हाँ मिस्त्री। लागत है इंजनवा ना आता भैया, ई हम अंदरवा घुस के झांकत ही। चल, आओ, आओ यार, हाँ, कहाँ है मन दिखा आओ, ये हमका लागत है कि है। चला। अरे यार, ई भेवा दे, हमार चड्ढा सा सरक सरक जाता है। झोलटनवा। हाँ मिस्त्री। लागत है ये का इंजनवा हो? ना? हमहू को लागत है। लाव पेचकसवा देके बोनट खोली इंजनवा, हमका लागत यही के अंदरवा बा। एका काटे करे छेनी से। ए हो, ए, रुका, रुका। का बा भैया? तू यार मिस्त्री है, हाँ? का भवा? यार तू एका काहे काटत हा हमार? अरे एका खोलत रहे, कहीं इंजनवा दिखा, इधर पियो के कमवा करी। अरे यार इंजन ये कहाँ है, ये कैती है? अरे यार, अरे वो असल में हम सोचे कि तरवा गवा होई ना, तो का सही के लिए देख ली, मान ला फाल्ट वाल्ट होए होना। देखा जल्दी यार, इस तरह देर होती है। ये झलकनो, हाँ, इंजनवा हुआ, वाह, हुआ इंजनवा। हाँ, चला, कायदे से काम करें, जान ये तो पेलबो करिए कि हम तुम साइकिल के मिस्त्री है। हमका इंजन लगता ही नहीं है मिस्त्री, इंजन तो इतना बड़ा मोटा। अरे सारे का, हाँ यार, इंजनवा तो इतना बड़ा रहा, तो नाम क्या है यार? आवा, जौन भी देखा चाहिए। अब चल, वो करा था, फुट, फुट, फुट करा। अरे, फुट, फुट चल। सारा फुट, फुट चला रही, फट, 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 फट चला रहा। अरे भाई। हाँ भाई, कहती। आवा, इंजनवा तो ही है। लावा रिंच इंच देखा जाए। मिस्त्री! बोलबा यार, तू तो चिल्लात है कुछ ज्यादा है। ई पला पा का? पला पा? पला पाई? अरे मिस्त्री, पलपा है, हमका दिखाता है। ये पलक बोला थी। अरे वही पलक, पलक ये तरह वही। बकबा तो सब जान, यही तो साइकिल के मिस्त्री है यार। नाही मिस्त्री, पलक। रुक जा, चेक करें। चेक करा, चेक करा। तनिक चेक कैली सही पलक हो, इस कौन दिक्कत उक्कत आई हो। हाँ, चेक कैला, तरंट उरंट तो नहीं आवत है। अब लागत है, तनिक एका लगाए प्लकिया, इनका कह दी तनिक किक, किक मारे, हाँ, देखा स्टार्ट होत कि नहीं होत है। हाँ, चल, मारा किक के, चाबी ऑन कैले है। तनिक दूरी रहा भैया, बहुत तेज फटफटात है। मिस्त्री। हाँ। ये तो किक नहीं मारा क्या है? अरे मरबा, इतना रोज 4-5 किलो गौस खात है भैंसा, तबो नहीं तोरे ओधत क्या है, किको नहीं लागत है। रोक रे झलकनवा। कहते कि भूत प्रेत नहीं पकड़े यार। ओए कथा समझते हो? हमहू लागत है इतना किको मारे बनौबो। ए झलकनवा। हाँ मिस्त्री। इतना बड़ा का हुआ है? भाई, हमका लागत है एमे बकरी के मुत्ती डावा जात है। बकरी के मुत्ती ना, एमा पोबियल डावा जात है। पोबियल डावा जात है? हाँ। अरे वही यार, अब हमरे मर्ज पकड़ में आई गा। हाँ। एका चेक करा हम, मोबियल है कि नहीं है? हाँ, खोलो। चेक कर ली तो बताई। अब पकड़ ले मर्ज। अरे यार, ई तो पूरा मोबिलवा भरा लागत है यार। ई तो मिस्त्री कलुआ कलुआ देखात है। तो कैसे होत रे? हमका तो लाल लाल जनात है। लाल लाल जनात है? हाँ मिस्त्री। ए भैया गाड़ी वाले। हाँ भैया। ए भाई, एके मोबिल काला पर गा है। अब एमे के मोबिल लावा, डाली एहमा, तो गाड़ी स्टार्ट हुई जाई। अरे यार, अबे एका कलिया तो हम एमा बदलवाए है मोबिल। का यार, तू मिस्त्री हम है कि तू है? भैया, काल अबे के सर्विस कराए के आए हैं। कैसे सर्विस कराया? डुप्लीकेट एमा बकरी मूत डवाया। यार भैया, अब का बताई हम। चला हट, ठीक है। तो देखा है का यार? चल, अब किक मार के देखा, अब की स्टार्ट ना होई तो एका हम इंजन में पूरा खोल डाउब आज। No, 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 no. का यार भैया, ई बतावा, स्टार्ट तो भय नहीं लागत यह गड़िया ना? हाँ। यार, स्टार्ट तो भय, फिर बंद होइ गए। अच्छा, उतरा तो बताई, उतरा, खड़ी कर। अभी समझ में आवत है। का स्टैंड पे लगावा, लगा दे। अब तू सब दूरी हट ले। काहे कि जब स्टार्ट करा जात है तो बहुत तेज फट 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 करा थी। तो मिस्त्री ना डबल पे खड़ी कर लिया। ना, हम सिंगल पे चला लेब काम। तू सब हट जा बस। चल रे, झोला टनवा, एक ही नट खोल डा, खोल डा, जल्दी से खोल डा, तो अब की स्टार्ट होई कैसे ना। चढ़वे में उतर उतर जात है, का बताई? तनी गच ली तो बताई, ये की स्टार्ट करे बगैर हम आज जाब ना। यार, स्टार्ट हुई आज गाड़ी हीली ना। मिस्त्री। हाँ। खुल गा। का खोले हो? या, ई रिंचिया, उतर। तू का कहे, ई वाला नटा खोल, एका खोल ले, पिछवा वाला। तो मिस्त्री। तो का? ओका गचा, ओका खोला। तू तो जनवाए देबा, तू साइकिल के मिस्त्री है। गच उठा। गच उठा। रुक जा, तनी अपन गच ले दे। हमरो ढीला गया है। तो हाँ। का नहीं, कौन कौन गाड़ी पकड़ लेबा? आहा, मिस्त्री साइकिल के बुला ले, हम मोटरसाइकिल के चला देख ले मिस्त्री। सारे जान नहीं है, पैसवो न दी है, ओके आपके लिए है अलग से। चल, आपकी का स्टार्ट कर ली जाई। अब की हो जाई। हो जाई? हो जाई। चल। बनाए देवा का है ना। हटा देख, ठीक और रहा, और एमा सामान ओकर ठोक दी तो फिर स्टार्ट की जाए। बस लागत है, ले पकड़ सामान, स्टार्ट हो जाई अब। का हुई? हाँ मिस्त्री। गड़िया चलावत नहीं है, स्टार्ट हुई गई, भाग गए तो। तब का करा जाई? तो बतावा कैसे कीन जाए का? अब नो तो का स्टार्टो करे नहीं आवत। अबहिन स्टार्ट कई देबा, भागी तब कैसे रोका जाई? एक काम करा, तू अब खड़ा हुई जा, जब स्टार्ट होई भागे लागी पकड़ ले। हमका मराई काहे का? नहीं मरबा ना यार। चल अच्छा, एक काम कीन जाए, एक मलिकवा बुलावा गड़िया वाले को, उसे कह दी स्टार्ट कर। ए भैया। हाँ भैया। अब स्टार्ट करा। अच्छा जी। अब स्टार्ट होई जाए। स्टार्ट करा, अब स्टार्ट होई जाए। अरे यार, ई चबिया आन कह दे तब स्टार्ट होई गड़िया। अरे होई गए, होई गए, होई गए गाड़ी स्टार्ट। होई गए, होई गए, होई गए। वाह भैया बस, कह दी ना भैया, कहाँ गाड़ी सही। अब लावा हमार 4000 रुपया दे भाई। चलिए। कितना? 4000। फोने पे हम बताए रहे, 4000 रुपया लागी भैया गाड़ी बनावे। 4000 यार, तू कर्या का है हमारे 4000 ले गया? अरे यार, का नहीं कर गए के इंजन पूरा खोल के बाहर रखे। तो 4000 मांगत है। अरे यार मिस्त्री यार, ऐसे ना करा यार। चल अच्छा, एक काम करा, 200 रुपया कम दे दे बस, अब ऐसे ज्यादा ना कहा भाई। कहो, है पैसा वैसा? पैसा ले हैं यहाँ पैसवा, वहाँ निखारत तो वहाँ है। 3800 दे दे, काम चल जाई, मगर ओसे कम न करब भाई। एक हाथ 50 रुपया है भाई, ले तू ले। ई का? इतने में तो गुटको पानी ना आई। सोचा पहले, हम सुबेरे से खाली पेट चला है, हुआँ से यहाँ तक कहाँ गाड़ी सही करे खातिर, और तू 50 रुपया दिखउबा, कैसे काम चली भाई? यार, 50 रुपया हमरे यहाँ, ले तू ले भाई, नहीं हम जाई अब। ई बात ना बा, कहाँ गाड़ी बनाए दी ना हम सब। का हो, पैसा वैसा ले आप? या देखो भाई, हमरे पास तो नहीं ना। ले आना मिस्त्री भाई, ले ले अब। देख लो तुम। हाँ मिस्त्री। इनके सारे टीचरवन के पास 60 रुपया है। हाँ। ऐसे बढ़िया कहूँ साइकिल सारे के बनावा गा होत तो 100-200 आ जात। साले समय बर्बाद करवाया हियाँ बुलाए के। अब गाड़ी उनके सही होई गई। मिस्त्री फोनवा पे है ना, आवा भैया, जितना मंगबे उतना देबे। चला हो, आवा चली जाए, बन गए है हमारे तो गाड़िया। जाता भैया? हाँ, जाता। जा भाई, अब हम और सब चलते। चल रे छोटो ना, झुब्बू झुब्बू बांध, बांध। पैसा पूरा नहीं दे, ये सब फिर बिगड़ जाए। यार मिस्त्री, ज्यादा ना बोला करा भाई। ज्यादा नहीं बोलते, जो करे है वही होई तेरे साथ। जय राम मिस्त्री। जय राम, जय राम। जय राम, जय राम। हाँ मिस्त्री। चल भर ले। अब 60 दे के गए हैं, वैसे तुम में मोटरसाइकिल मिस्त्री रहबो नहीं, साइकिले बनावे तो आवत रहा। अब बालू के इनके मोटरसाइकिलियो, अब यही में 30-30 रुपये ले लीन जाई, चल के वही महुआ वाली पी लीन जाई के पौआ, के बाद ही चला जाई घरे। चला ठीक, कौनो देखा जाई मिले हैं, भर ले सामान वामान भर जल्दी, भर जल्दी भर, जल्दी भर, जल्दी भर। झुलटनवा? हाँ मिस्त्री। इतनी देर लगोगे तो? बस। चल रे झुलटनवा, 1 घंटा कार्य का कर। बस मिस्त्री, तैयार। 60 रुपया मिली है, चल के 30-30 में पी लीन जाए, चला जाए आराम से घरे। क्या यार, मौका चला।